अरे असो बड़ा जाड़ लागत है जिज्जी, अतना जाड़ है कि दतवा कट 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 बोलत है, बड़ी जाड़ है। हाँ हो दखिनहा सही, अरे असो अतना ठंडी है कि असो कैसे ही कटी ठंडिया, हम नहीं जान पाइत है, बड़ा ठंडी है। अब बहिनी का करी, हमार रजइयो असो पुरान होइ गवा, कुल फाट वाट है, प्यौना उना लगाए के सिया हन। कौनो मेर का सोचे ना ठंडिया पार होइ जात तब नीक रहा, तब असो बड़ा ठंडी परत है। अरे बहिनी का करी, अरे हमरे कलुआ क पापो चला गए दिल्ली, कहेन कि ठंडी भर ना जाओ, तब वो नाई माने, चला गए। ठंडी बहुत कसके होत है, और हुआँ दिल्ली बड़ा ठंडी होत है, कुल पथरे के इलाका रहत है, बड़ा गर्रात है दादा। अरे हमरे समय तो हियाँ आग पानी बार के ताप लीथन, और हुआँ वही कहाँ बार के तपिहैं और जड़इहैं, काम धंधा करिहैं। तो कहेन ना कि ना जाओ जाड़ा भर, तब नाई माने, चला गए। अरे खेतवा मावा गए, तापा गए जात है, घरा का करे, बुढ़िया तापे देते ही नाहीं है तनको भर। अबहीं बर्तन माज के धोए के आन है, कपड़ा धोए के आन है, अब हथवा गर्रत रहा, हाथ गोड़, तो हम कहेन जाई तनी खरिहनवा में सेक आई बार के। हाँ बहिनी का करी, घर नाई बुढ़िया बारे दियत ही, लकड़िया कंडवा नाई दियत ही। ये खेतवा में आन है, पैरा बार के ताप लीथन, और बुताए के भाग चल, कहूँ बूढ़ा देखे हैं हियाँ। अरे जिज्जी, हमार तो आज कुल हाथ वाथ गर्रे लाग जराए गए। अरे आज हमार लड़कवा कथरिया में है, लेटरिन के मारिस रहा, तो का करी, कुल कथरी धोएन छाटेन, चदरा धोएन छाटेन, कुल खोल धोएन छाटेन, नहाएन, जराए गए बहिनी, बड़ा जाड़ है। एक प्याज हमहूँ भागे हैं तापे खरिहाने में है, तो हाँ ये कन के बड़की जिज्जी बारे तापत ही, तो चली आन, बड़ी जाड़ है। और जब हम बुढ़िया जान पाई बड़की जिज्जी, तो अब्बे हमार सबके परनवा निकाल लेई। आई दखिनहा, तुहूँ बहुत डरात है। बूढ़ा का करिहैं? बूढ़ा तहीं तापे न दिहैं, हाथ गोड़ न सेकै दिहैं। जब घरा न सेकै देत ही, तो का बहरो न सेकै दिहैं? बहरो बार के ताप लीथन। कहूँ उनकै होई के जानी कि अगर पूरा परा है, हमें के बार के ताप लियो छुट्टी। अरे मोटकी, ओ मोटकी, आ ललकी दखनैहा कुल कहाँ गई रे? पूरा गाँव हिया डारेन, कुल कहाँ चली गई आज? बताओ, हमें खाना भी नाई दिहिन ही कुल मिला के, जानी कहाँ चली गई, एक्कौ नाई देखात ही, तीन के तीनों गायब ही। यह दिया खाओ, यह भतार काटी नाई हो, खरिहनवा में बारे तापत ही घरा छोड़ के। हाय रे हमार बाबा रे, कुल टोपिया कैसे लगाए ही? इनके कुल के हान लाज नाई लागत है, टोपा लगाए लगाए हियाँ खरिहाने माही बार बार तापत ही। नाई भाग भाग गई तोहरे सबे, पूरे गाँव में हम हिया डारेन, और तू सबे हियाँ आई खरिहाने में बैठी तापत ही। आए गोहराई से तो बोलत नाई, इधर से के मुँह में बाघी जाम है, का नाई बोल पावत ही? देखियो बहिनी, अरे बुढ़िया हेरत हेरत हियाँ खरिहाने में पहुँच गए। का कही, हमार तो जियरा कचाहत है, हाथ गोड़ नाई सेकै देत ही। ई केसे पूछ के आई हुई तोहरे से बारे तापत ही, आय? ई तहार सब के बाप लाहे खरैहा धई गया है कि बारे तापत ही? अरे बूढ़ा, तू अपने सामान में है तो धमकी देखाओ, दूसरे सामान में काहे तो धमकी देती? तू अपन तो नाई बारे तापे देती, हम सब खरिहाने में आए हैं, तो के जानी केकर परा ना पैरा बार के तापे लगन, जाड़ के मारे जीव जात है, इतना जाड़ होत है। आ कुल कथरी बिछौना धो छाट के आन है, बड़की जिज्जी कपड़ा धोई, बर्तन माजिन ही, ललकना गोबर ओबर बहाइन ही, देही मुँह दूध काछिन ही भैंसी के, तो जड़ान नहीं सबे गोड़ हाथ धोएन नहा, तो लाने तापी था, ते तपहू न देबो, का कहे जाए, जड़म जाई मर जाई, का घटाए तहार? अरे भतार काटो नहीं के तू का मोहान नाय हन, ई कहा आयन हा कि हमरे बिटिवा के फोन आवा है, हमार बिटिवा आवत ही, और कुल लड़कन का लेके आवत ही, चार ठो लड़कियां हैं लेके आवत ही, और जा कुल कथरी बिछौना के व्यवस्था कई लियो, ओढ़ना बिछौना के, हमरे बिटिया के यहाँ दे दियो ओढ़ना बिछौना, तकलीफ ना दियो। अरे का कही बूढ़ा, तोहर बिटिया आवत ही, तो उन्हें जाड़ा पाला में कौन जरूरत रहा आवे कहीं? अरे घुंघटारा, तुहे कौनो परेशानी होई गवा का? हमार बिटिया आवत ही, हमार बिटिया नैहरे ना आवे का? अरे अम्मा, कई रोज रही है तोहार बिटिया? हमार बिटिया आवत ही, पूरा ठंडी भर हियाँ रही 3-4 महीना, तब जाई गरम दिन लागी तब। और सबे रजाई और गद्दा दे दी हमरे बिटिया के, जाओ सबे झुरवाई लियो, ले जाओ पक्का फैलाई के, संझा पर हमार बिटिया आई जाई, चार ठो लड़के हैं। अरे बूढ़ा, एक तो रजाई बनवाई के धरे, फादिल के तोहरे बिटिया के है कोई देंगे, एक ठो फादिल ना है तो कहाँ से कोई दे दी? जुल्फहा, अब तहार जुल्फिया पकड़ के अगिया में धइ देबे, जरि जाई, एका जान लिहो। तहार बाप नाई दिहिन न रजइया, त हमरे बिटिया के दिए ओढ़े गई हैं। अब ना जाओ कथरी थरी ओढ़ के बल्ले, हमरे बिटिया के दिए ओढ़े। हे बूढ़ा, हमार सबके बाप हम्मे सबके ओढ़े के दिहिन, तोहरे बिटिया के ओढ़े के नाई दिहिन। जहाँ से बनवाए हो, जहाँ लाई के दिए ओढ़े बिछावे के, हमरे बस के ना है दिए कहीं हैं। हे बड़की जिज्जी, इनके बिटिया आवत ही जाड़ा में है हियाँ अपन, तो चलो हमरे सबके कहूँ जाड़ा नाई लागत है, चलो हमरे सब अपने अपने नैहरे। करे। इनके बिटिया या महतारी बिटिया हियाँ रहिहैं, बनइहैं, खइहैं। हमहू सब के जाड़ लागत है, चलो अपने नैहरे, पूरे ठंडी में रहे क होई, तब गरम दिन लागे तब आवे क होई। काहे तोहरे सबे जाबो अपने नैहरे? हियाँ खाना पानी के बनाई? हमार बिटिया आवत ही कि बना बनावल खाना मिली, तब हियाँ के बनाई? चली जाबो सबे नैहरे तब। कहो बूढ़ा, तोहरे बिटिया के जाड़ लागत है ससुरे, नाई टिकत ही, नाई करे चाहती काम धंधा, तो हियाँ केकरे गर्मी लागत है? हमरे सब के जाड़ लागत है, हमरे सब के नैहर है, हमहू सब एतन अपने नैहरे। रहो, बनाओ, खाओ अपने बिटिया, तोहरे बिटिया बनाओ, तू बनाओ, हमसे सबसे का मतलब है? अपन रहो, ठंडी भर ना आइबे, गरम दिन लागे तो फिर आइबे। एक्को जन का नैहरे जाए के नाई है। जाड़ा में है के काम धंधा करी? हम पुरनिया मनई काम धंधा कर पइबे? जाए के नाई है ठंडी भर, गरम दिन लागी तो जाओ सभे। ए बूढ़ा, तो अपने बिटिया के फोन करके बताए दियो, जाड़ा में हमरे खिया नाई है, जाड़ा हमरे सबके लागत है। कौनो मेर के अपने सबे नी बेकार बनाए खाए लेथन, वही धन्य भाग है। अब वही रही है, चार ठो लड़कन के लेके हैं, के है दिन भर बनाई खवाई, दिन भर माजी धोई, दिन भर उनके लड़के भुखाने रही हैं, कहीं खाना दियो, कोई कहीं पानी दियो, कोई कहीं दूध दियो, कोई कहीं चाय दियो। ये क्या करी हरदम हरदम? वह अगर अपने नैहरे आई है तो हमहू सब अपने नैहरे जाबे, और अगर ना आई है तो ना ही जाबे। हमार पतोहिया ई, ये हमार पतोहिया एकदम से बादा राना ही, तनको भर डरात नाई ही कि सास उहे हमार का कहत ही, ये नंद का देखे जरत ही। बताओ, हमार बिटिया 6 साल पे यहाँ आवत ही, फोन करे रही कि अम्मा आई थन, अब यहाँ ई, ये सभे जात ही अपने नैहरे भागी, मैं बिटिया कहीं देख के। अरे बूढ़ा, झूठाई काहे बोलत हो? तोहार बिटिया हर 2 महीना पे आए के बैठे थी, 6 महीना आई जात ही। और तोहार बिटिया 6 साल ना आई है नैहरा, उनके दाना हजम हो जाई ससुरा में है। ससुरे में करे भसोट ना है, नैहरे भाग भाग आवत ही, तू बलावा करती अपनी बिटियन कहीं है। या हम सब मनो मनई ना आई हुई, हमरे सबके काटो सरिया तो खुनवाई नहीं करी महतारी, हमहू सब मनई हुई, जाड़ लागत है हमरे सबके। हम ना रहब हियाँ ठंडी में, हमहू जाए अपने नैहरे, हमरे नैहर, हमरे महतारी बाप है, कहूँ ना आई है। घुंघटारा, जब तुहें नैहरवे जाए रहा तो का करे तहार महतारी बाप बियाह शादी किहिन, अपने घरे राखे रहते, का करे हमरे हियाँ पठइना? अहे बूढ़ा, तब तू अपने बिटिया के बियाहवा करे तो का करे हियाँ बुलावत ही? तोहरे बिटिया तो घर है, अपने घरे के दो रहे, कोनो जरूरी ही हियाँ रहे गई है? जब शादी बियाह होएगा तो अपने घरे रहे, हियाँ हमरे घरे जरूरत नाई है। आज तोरे दुनो मिल, कुल मिला मिल के झगड़े करबे ही हुआ, हमार बिटिया ना आए, पहले से करकच ना दीदी हो तोरे कुल मिला। सुनि लियो बूढ़ा कान खोल के, जो तोहार बिटिया आए के दुआरे पहुँची तो खिड़की के रास्ता काहे हमरे सबे निकल जाब नैहरे, पानी तक ना आए दे तोरे बिटिया के, जान लिहो। हम तो जाए थे ना, अपन बैग वैग पहले से कपड़ा वपड़ा धरे रहा, जैसे इनके बिटिया आई है मुहारे पहुँचे, बस हम सब खिड़की काहे निकल ले खोई। अब रही है महतारी बिटिया, बनाई है कहीं जाड़ा भर। अठइना से भैया हम भाग जाई, नहीं कुल मिला झगड़ो करिहैं, ऊपर से भाग जाई अपने नैहर, तो यहाँ हमें इनका करे के पड़ी जाई, भाग जाई। कुल मिला पे लड़ बोल के अपने चुपाई घरे अइहैं, तो बनइहैं खवइहैं, और का करी। ये हमार पतोहे सुबेरहिन खाना बनाए धई देथी, और चाहे कोई खाए चाहे ना खाए, तुरंत खनियाए के माज धोए के अपन काम खतम कर दे हैं। ना होइगा कि हमार काम खतम होइ गए बस। बताओ, अभी 11 बज के खाना नाई खाए ना, सब खाना खनियाए माज धोए के यहाँ खरियाने सब यहाँ कौरा तापत ही। अब कुछ जब बोलो तो सबे तीनों जनी लड़त ही। हम भाग जाई भैया, हम बोलबे ना कर, पर इनसे कुल से तो ना कोई जीत पाई। अरे ललकी दखनहिया, अब का होई रे? अरे नंदियो आवत ही, चार ठो लड़कन के लइके आवत ही। अब तो हमार सबके बड़ी नरक होई, अब कैसे ठंडी बीती? अरे कौरा करसे आग लगे जरे जाए, पानी छोड़ दे बुताई है बड़की जिज्जी। अब चलो आराम से ओढ़ के रजाई वाले जावा जाए, कह दिन जाए कि हमरे सबके बुखार चढ़ा है। अब बूढ़ा अपन बनइहैं खवइहैं, मना हो जौन करिहैं। अरे नंद से नाई जीव कचात है, ये नंदिया हमार बड़ी खराब है। आई हैं ये तो 6 महीना जाए के नाव नाई लिया है, और रोज कहिहैं हमें ई बनाई देव भौजी, हमें ऊ बनाई देव खावे, रोजे चटर पटर कहिहैं बनावे कहिहैं, और लड़कन के ले अइहैं तो उनके लड़के कहूँ कुछ मंगिहैं, कहूँ कुछ मंगिहैं, हरदम चूल्हवे बनावत बीतत, हरदम चूल्हवे बनावत बीती। अब बुढ़िया गैस नाई भराई की ठंडी में यहाँ कि तनी गैस पर बनाई दे, हाली से नहीं होई जाए। और उनके लड़के कचुआए रहे हैं, ऊपर से सब काम करबो करो, ऊपर से महतारी बिटिया मुँह फुला रहे हैं, झगड़ो करी हैं। यही पाए हमरे बड़ा गुस्सा लागत है। वो आए कहा थी ना, तो हमार दहिया भर खुनवा झुराई जात है। बहिनी, एक तो अतना ठंडी हुअत है, वैसे ही जीव निकलत है काम का। दूसरे महीना नाथ बाद जब ठंडी में आए जात है तो बड़ी परेशानी हुअत है। अब का करी, अभी खाना तक नाई खान है। बुढ़िया जौन खबर सुनाई गई ही कि अब भूखो प्यास खतम होइ गवा। हाँ, नहीं तो एहिम चली अब 16 पकवान बनाए बनाए रोज रोज खवाई, बनाई खवाई, माजी धोई, कपड़ा लत्ता धोई, लादिन लादी, और तबहू कोई के मुँह ना सही रहे, सबके मुँह फूले रही। बड़की जिज्जी, तुहई करे के होई तो कराओ, हम तो एक काम नाई करब। जो इनके बिटिया आई गई ना, तो जौन हम रोजे गोबर ओबर काछित बहाइत हन, एक्को काम नाई करब। और ओढ़ के रजाई वो ले जाब, जो कहूँ बूढ़ा ज्यादा बोलिहैं टर पर ना, तो उठाए लेब बैग, अपने नैहरे चली जाब। हमार बूढ़ा कुछ कहे नाई पइहैं। अरे बहिनी, तोहार काव कइ पइहैं, तोहार मर्द देश परदेश कमात हैं। अरे ज्यादा होई तो तू बाँट के अलान होइ जाबो, तोहार कौन है बहिनी? झंखी तो हम झंखी, हमार मर्दा खेती किसानी करत हैं, जो हमार बूढ़ा भगाए दिहैं तो हमें से का बहिनी कहूँ घरो ना मिले कि कहूँ रह लेबै ठिकाने से नी। जब खेती अइले सहारा है, खेती हम करित खाइत हन। अब बहिनी, जेकर मर्दे देश परदेश कमात हैं, नौकरी चाकरी पाए हैं, उनके कौन, चाहे देश परदेश रहें, चाहे जहाँ रहें। अब से गरम दिन लागी ना, तो हमहू अपने रिंगी पापा के यहाँ भेज देबे दिल्ली कि जाओ तुहू कमाओ, यहाँ बूढ़ा कहे ताबेदारी ना करो। का करें, साझी जने हैं जा कमात हैं, कल्लू पापा अपन रोज कम निकल जाते हैं बाहरे कमात हैं, आ हमारे दो जने बचत हैं, एक हमारे मरसेधू, एक बड़े जने बचत हैं, ये सब बाहरे कबो जाते ही नहीं हैं, खेती ही करत हैं बहिनी, का करा जाए? मर्दे लेके यहाँ खेती करके, ये मेहरारू दुनिया काम करें, खेती में करें, घर में करें, तबहूँ कौनो जोर नाई है। बूढ़ा हमार नाक छिगरे रहती। और ललका बहिनी के तो कुल मोहात ही सभे। इनके मर्द कमात है, रुपये भेजत है बहिनी, तो रुपये पे सबके इज्जतिया हुआ था, हमार सबके के इज्जत करी? ऐसन है ललका दखिनहा, ई कौरा बुताओ, चलो घरे। और देखो घरे कौन समाचार है, और का चलो खाओ पियो। तब जौन आगे काम होई तौन देखा जाए। सोचन नहा कि आज जाई चनक साग खोट लाई बना डारी, चनक साग खाए के बहुत मन कहत है। और उनके ढकेलू के रे खेतवा में है बड़ी चना लाग है, देखे ना सुबेरा बात कहना सोचन नहा खोट लाई बना डारी चनक साग बेथुआ मिलाए घोटुआ। अरे हाँ, तब नंदरानी आवत ही, काहे के साग बनी, उन्हें साग पात तो पसंद ही नाई है। वही तो कहिहैं हमें मशरूम पसंद है, बर्गर, चाउमीन, टिकिया पसंद है, यह कुल मंगिहैं। कहियो पनीर, कहियो पूरी जाउर, कहियो कुछ ना कुछ रोज बतइहैं। का करी बहिनी, जीव कचाई गवा। चली देखी जौन करे के तवन करी, बिना करे छुट्टी ना है भाषण दिहे। 4 महीना राजा जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा राजा, जाड़ा के दिनवा। 4 महीना राजा जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा राजा, जाड़ा के दिनवा। ओढ़ाई दो रजाइया, थर थर काँपे मोर बदनिया राजा, ओढ़ाई दो रजाइया। सलवा पुरान है, स्वेटरवा पुरान है, सलवा पुरान है, स्वेटरवा पुरान है। नौकी जकिटिया लाई दियो है, मोरे थर थर काँपै बदनिया। नौकी जकिटिया लाई दियो पिया, मोरे थर थर काँपै बदनिया। चलो हे ललका दखिनहा बहिनी, चलो कौरा करसी बंद करो, चलो भागो। अरे गौनई ना गाओ, गौनई गाए छुट्टी ना है, चलो भागो घरे काम देखो, नहीं तो बुढ़िया बिगड़ जाई अब्बे, तो हमार सबके खैर ना है। अब भैया बाबू, वीडियो हमारे यहीं तक था, फिर मिलेंगे दूसरे वीडियो में। अगर हमारा वीडियो का आप लोग का थोड़ा सा भी अच्छा लाग हुई तो लाइक सब्सक्राइब करे ना भूलो, कमेंट में जरूर बताओ ये वीडियो कैसा रहा।